अरे पिंकी, तोहार मम्मी का करत ही बहिनी, अबहीं देखाए नाई परी। कहत रही रुको, चौराहे पे चलित है। दखिनहा काकी, हम ना जानित हमार मम्मी का करत हिन। अरे बड़की जिज्जी, आज का सोचानी बाटियो? सुबहिया से का बता देखित है तू ऐसा मुँहा उदास किहे जिज्जी, कोनो बात तो नाई है? अरे दखिनहा बहिनी, पता नाई कानी का होइ गया, हम्मै एकाएक ऐसा उचाट यस है, हमार जियरा नाई लागत है। भगवान पता नाई कानी का करबे है बहिनी। ई का है जिज्जी, कोनो बात है का? अम्मा हियाँ के तबियत ठीक ठाक है जिज्जी? या बहिनी, अम्मा हुम्मा हियाँ के तबियत तो ठीक ठाक है। आउ पता नहीं कानी का होइ गया बहिनी, ऐसा हमार अखियो, का बता, बाईं अखिया फुर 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 फरकत ही। का बता, हमार दहिना गोड़वा खजुआत बाटे, ऐसा जैसा लागे कोनो अनहोनी होनी हुआबे हुआ बहिनी। हे जिज्जी, तू तो बड़े दुख में डाल दिहु जिज्जी, काव कही, कवन ऐसन बात हुआबे है दादा। हे भगवान, माता रानी, कुल नीके नीक किहो दादा, कुछ गड़बड़ न किहो माता जी। अरे दखिनहा, ई झिनकू का बप्पा तो हुआ, तनी पिछवा देखो तो। अरे बड़की जिज्जी, ई तो बड़े जने हुआ दादा, ई के हुआ बप्पा ई? अरे झिनकू बप्पा, ई के हुआ हो? अरे अब ऐसा है ना कि कुछ बतावे के मौका तो पाए नहीं तुहैं, तो अब तनी भर गड़बड़ होइ गया, तू ही मैनेज कइ लियो। अरे काव मैनेज कइली, काव गड़बड़ होइ गया झिनकू बप्पा, कुछ बतइबो? अब ऐसा है कि ये तोहरे साथ में रही हैं, राख लियो अपने साथ में। पहले ई बताओ झिनकू बप्पा, आज तू हकलात काहे हो? पहले ई बताओ, मई हुए के? अरे अभी जान लियो, तोहार छोट बहिन हुए, ले आयन है। झिनकू बप्पा, एक बात जान लियो, हमरे बहिन बहुत बाटी, हम्मा नाई चाही बहिन वहिन, जानो। जहाँ से लइके आओ, ले जाओ हमरे बहिन के, वहीं के आओ हमरे बहन वहीं के लगे। अरे अब ऐसा है ना, जान लियो तोहार बहनोइयो हम ही हुई भाई। हाय रे हमार ददई, हाय रे हमार बपई। अरे अन्ना लइके जाओ, जहाँ से लइके आओ, वही भाई का, हाय रे दादा। अब तो हम मर जाब, जियब नाई झिनकू बप्पा, ई तो काव कइ के बैठे हो रे ददई। अरे यार, इहे तो इहो कहत रही कि अब मर जाब, जियब नाई, मर जाब, जियब नाई। तो हम कहेन, "चल भाई, का करे के मरबू?" हाय रे बाप, हाय रे दादा, बड़े जने ई तो बड़ा अनरथ कइ ढार्यो। हाय रे दादा, बड़की जिज्जी के जीते खूंटा से बैठी हैं, और तू एन्हे ले आयो है बड़े जने, नीक तो नाई किहो। अरे झिनकू बप्पा, हम जियब नाई, मर जाबै रे दादाई। अरे बप्पा, हम मर जाबै। अरे झिनकू बप्पा, तुहैं छोड़ के नाई जाबै रे दादा। अरे झिनकू बप्पा, हम मर जाबै, नाई जीबै। हम तुहैं छोड़ के नाई जाबै रे दादाई। अरे यार, तोहरे दोनों जनी ऐसे दबाई देबू तो हमहू मर जाबे, हम ही का करे जी पाइब। हटो, हटो, छोड़ो, तोहरे सब लम्बे हो हमसे पहले। अरे नाई जी पाइबे झिनकू बप्पा, हम तो नाई जी पाइबे रे दादाई। ये तू काहे लेके आयो रे दादा? जाओ बड़े जने, जाओ, मारे तू तो जीजी का जिंदगी अकारथ कइ दिहो बड़े जने। यार, ई तोहरे सब चिल्ल पों घौंचो पहुँचो भैया, हमें छोड़ के करो यार, हमार सांस फूलत बा। खींचो, खींचो, तू लइ जाए पइबो दादा, हम छोड़ब, तू जानत हो। पकड़ के घर घर, घर घर घिर्राए ढारब तुहैं सहित, एक बात तू जान लियो। खींचो, खींचो, तू आए रह पइबो हमें आछत, खींचो। अरे तो हमहू नाई छोड़ब, हमहू नाई छोड़ब, इहो तू जान लियो। ये ऐसा नाई आए ना हम, जान लइके आए हम, हमहू नाई छोड़ब। अरे तोरहन खींचा तानी में से हमार परनवा निकाल लेबो का रे ददई? अरे ऐसे अब कुछ जनबू बुझबू, मार ढरबू तोर सब खींच खींच कैसे का होइ गए। अरे मोटका तू कुछ जान तो लियो हमार मजबूरिया। हम्मे झिनकू बप्पा तोहार कौनो मजबूरी नाई सुने के, कौनो मजबूरी जाने के। अरे तुमसे जो बयार टकराई जाए तो हम बयारी के फूंक देई जरी जाए। हाँ, अब ये कौने खेत के बेथुआ हो दादा? ये नहीं हम रहाई देब घर में, मार हार वही लागे 2 दिन न रहाई दिया। नाई तो छोड़ब नाई आज हमहू एन्हे। तू ना छोड़ा, हमहू ना छोड़ी। हमही काहे छोड़ी, हमहू नाई छोड़ब। अरे भाई, ई बताओ, ई भाई का अचानक हमरे समझ में नाई आवत है, तू कहाँ से टपक गयू? अरे यार, यह तो कही था, पहले सुनी तो लियो। ई बभनान रेलवे स्टेशन के पूरब गई रही, सुसाइड करे, वही लाइनिया पर बैठी रही। हाँ, तो इसे हम जात रहन, हमार नजर पड़ी गए, तो अब हम बचावे लागेन, तो रोवे गावे लागे, हमरे यस नाई है, वस नाई है, बेवफा निकल गए, आगे पीछे केहू नाई, दुनिया के नौटंकी, तो तनी भर हमार जियरा पसीजी गए। तो हम कहेन, "चलो अच्छा, दुई रोटी खाई, परी रही भाई, ना जान दियो।" हाँ, तो दुई रोटी खाए परी रहा, दुई रोटी खाए परी। बताओ यार, ये बतुआए न जाते, अब काव कही गले पड़ गई, थाना पुलिस कुल करे तैयार, जिए मरे कुल तैयार। अरे अब काव कही, अस जानी तो हम मुँह सियाए लिहे होइत आपन। खाली तू बतुआत रहे, खाली बतुआत रहे, बोलावत नाहीं रहे, हमरे घरे नाहीं जात रहे, जात रहे, सारा सारा दिन बैठा रहत रहे, केहू नाहीं रहत रहा तब। ये ना भगवती माई लेके चली जाए, हमें खाई लीन दादा के दूसर ले आए। अब हम कैसे जियब रे मोरी मैया? अच्छा छोड़बू दोनों जनी यार, छोड़ो मैं, छोड़ो, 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 न जाने न बूझे कहिया, नहीं छोड़ो तो बतिया तो सुनो। अच्छा। सुनो, सुनो, तो काव बतइबो, काव बतइबो, हम तोर कुल जान गए, हमें कुछ ना बताओ। हाय रे मोरी मैया, तबै तो जीजी तहार अँखिया फरकत रहा दादा। ई कुल कांडवा होबे रहा, बड़े जने जाओ, बड़े जने मारे तू, सब तरह के तरह गाड़ दिहो बड़की जिज्जी का। अरे झिनकू बप्पा, एन्ने बगलिया न खड़ी आवो, नाहीं तो हम मर जाबे। अरे यार, तू रोज रिसियाए रिसियाए भागत रह्यो, जाइत है नैहरे, जाइत है बूढ़ धसमरा, भाई करब, हऊ करब। तो हम कहने ठू लिहे चली स्पेयर मा, भाई कहाँ हेरे मौके पे मिली? अरे झिनकू बप्पा, हम तुहूक बाल दियब, एनहूक बाल दियब, अपनो नहरी हम कूद परब, एक बात तो जान लिहो। अरे बड़की मम्मी, अब हम केसे रोटी मांगब, तूसे मांगब कि उनसे मांगब? अरे बहिनी, तुहे तो खाए परा है हमार बच्चा। अरे हे निरहू हे, अरे जीजी के बताए जो भाई, बहुत परेशान होइ गए जीजी, देखा था। ए, ए, तू जिज्जी उज्जी ना कहियो, नाहीं तोहर पकड़ के चोटिया उटिया उखाड़ डारब झोटा ओटा। जाने तू हमें जिज्जी उज्जी ना कहियो। अरे यार, तू सुनबू, 1000 रुपये के शर्त तू यार हमार हरवाए दियो, काऊ कही। कैसे शर्त झिनकू बप्पा, कैसे शर्त? अरे यार, ई साथे के पढ़वैया हुआ है, मिल गए, हाल चाल हुए लाग, तो तोहार हाल चाल पूछिस, हम कहेन बहुत नीक मेहरारू हमार, हमरे बहुत भरोसा करत ही, बहुत मोहात ही, बहुत मानत ही। तो कहिस कतना मानत ही, चलो देख ली। हजार हजार के शर्त लाग गए, अब देख लियो ये। अरे झिनकू बप्पा, तब तो काहे नाहीं बताए पाए हो? पहले में नाहीं बताई दे चाही, तू फोन कई के 1000 रुपए के नुकसान करवाई दियो। हाय रे मोरी मैया, तू बहिनी, पहली पहली दफा हमरे घरे आई तो तू उल्टा सीधा बोल दिहन। अरे ठीक है जिज्जी, कौनो बात नाहीं है, इतना चलत है। लेकिन झिनकू बप्पा एक बात जान लियो, कबो सोचेउ ना, नाहीं तो ना तुही रहबो, ना तेई रही, ना हमही रहब, एक साथे तीन जीव जाई। अरे नाहीं यार, हमार हिम्मत है भला सोचे भरे का, तोहरे रहत? अब भैया तोहरे सब ना सोचो भैया, एक मेहरारू रहत दूसर चक्कर चलावे मा, नहीं देखे रहा पकड़ खींचत रही दुई जनी, परनवा निकल जात ऐसे मजाके मजाक में हमार, और तोहरे सब कहूँ फुरकौवल कह देबो तो का होई? लेकिन बहिनी लोग देखेउ, मर्दे जाति पर विश्वास न किहो, कबो भरोसा न किहो।